कौन पेड़ आ कोको कोला के? ई आटे ओथा का नाम बा, अंगूर के पेड़, देख ल्या। अंगूर? हाँ। ये अंगूर आई? ई 2.5 रुपया के पेड़ है, अगर पटे तो देख ल्या, फरा फल लागत है एकदम। कहाँ अंगूर हो? 2.5 रुपया पेड़ है? 2.5 रुपया पेड़ है। देखत ना है निछान गोबरे लगाए ही, इतना बड़ा पेड़ हो गया, कहूँ और देखे यहाँ। बहुत महंग बतावत हा। 2.25 रुपया लगा ल्या। 2.25 रुपया? और का? 50 पैसा दे। 50 पैसा में पेड़ न बिचाए बा भैया, 50 पैसा में ना है। तो और कतौ जा देख, हम ना तू बेच दे 50 पैसा में तो। हिरविंजी के पेड़ ले ले, हिरविंजी का है हमरे लगे। हिरविंजी? हाँ। हिरविंजी के पेड़ कैसे है? हिरविंजी के पेड़ आवा दिखाई तोका फरा बा। कै रुपये में है? वो देख ले, सब पेड़ देख ले जौन अटे पाल जी, देखे के बाद जैसे होए बतावा। फर लाग रहा। कहाँ फर लाग? अरे राम राम के तोड़ लगी का है यार? ले तू नर्सरी वाला के हाथ, वहाँ सब चाप देता है, फले का रखावत है? अरे चाप का देता है यार, जौन अटे सब फले उचार लग जाता है, लगावत है। या देखा, या हिरविंजी देखा ना, फरा पेड़ है एकदम। हाँ, हिरविंजी देखा तो है। एकदम। हिरविंजी आ, भुअरका कोहड़ा आई। भुअरका कोहड़ा ना हो यार, भुअरकी हिरविंजी आई। ओकर देखात ना आया का? ई कै रुपये में है? ई जौन अटे 1.5 रुपये किलो बा। 25 पैसा दे। 25 पैसा में बिल्कुल हाथ न लगावे देब, वो हाथ तोड़ दे बगल लगाया तो। हम लगा ऊपर एकर हाथ। अब वही देख के जाता, हमका लागत है दोपहरे तक तुहू तल कर तोड़ लेब्या। तोड़ लाइन जाम न देबे तो जबरियन तोड़ा। तोड़े के ना आया है का जौन अटे तोहरे लिए लाग गया, 1.25 रुपये लाग गया, इहो। 15 पैसा देबे, 25 पैसा तो 15 पैसा के जमाना चला, बहुत महंगाई चलती है, देखत है ना? ए समय जौन अटे पट न पाए लागत है। पट पावा चाहे घट जाए। मालिक वह बैठा बाटन, मालिक के का करबे? मालिक वह बैठा, हाँ, झाड़ू लगावत बाटन। उनसे पूछब ना, वो कितने में देंगे? चला पूछ ला, कम कह देहन तो जौन अटे बताया, जितना हम बता दिए हैं, उससे कम देंगे ना, चाहे लेहा चाहे न लेहा। बारिश के सीजन आ जौन अटे, कल बारिश चली जाए, पेड़ कहाँ से हो, लगाई न पउबे तू। इतना महंगा पेड़ के खरीदे जितना तू देता है। भैया, नर्सरी की कीमत यह चलता है इस समय, गाँव गाँव पेड़ ले घूमत हा, तोका ना पता है। कहाँ नाम का है? हमार नाम है लटकोरे सिंह। हाँ। No, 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 no. आज हम नर्सरी काम बहुत दिन से हम करते हैं। कहाँ रही थी? ऐ, देखत कहाँ बाटा ही, नर्सरी में रही थी हम। नर्सरियों में रहे तो कुछ पते ना हम आज अलाउन बाग है। हिरमिंजी बतावत है, हिरमिंजी। अरे यार, भुअरकी हिरमिंजी यार। अंगूर बतावत है। रेड़ का? बड़ा बड़ा पत्ता देखात ना है, में करीब अंगूर लाग बा। इब ना तो पागल है का तू? तोका इब ना देखाए भैया, वो अंगूर आटे। चला अपने मालिक से मिलाओ, चला मालिक से मिला। चला मालिक से मिला। सेठ जी, इनका बताया जाए, वो अंगुरवा के पेड़वा के कहा था, वो अरेड़ आटे। अरे, बकलैंड है। ओहमा जानता है भैया, 3 करोड़ का अंगूर अगले साल बेचे रहे। सुना? अंगूर और रेड़ दिखावत है हमका। पेड़ जौन पत्ता है, ओकरे चक्कर जिन जाओ के फल जब होए तब देख। हाँ। अरे भैया, बहुत बड़ा बड़ा अंगूर फरत है। भुअरका कोहड़ा का आता है, हलुआना या? हलुआना ना, कश्मीरी अरबूदा। हाँ, देखा सेठ जी की जानकारी। तगड़े लागत है कि हलुआना बतावत है, तू कश्मीरी अरबूद बतावत है। दिखाई अनारे के हाँ। सब पेड़ है आज। नर्सरी, नर्सरी लाग गया है। दूसरे पेड़ है, देखा अनारे के पेड़ है, हाँ। करौंदा, चीकू, नाशपाती। सबके पेड़ है यहाँ। यह सेठ बैठा है। देसी पपीता है। हाँ। हाँ, इहू कागज के रेड़ है। हाँ, तो माटी का है यार। ई माटी न बा। हाँ। जिंक फाइडाल कीड़ा मारा। जाता है तब पैदावार। यह देखा, औषधि के पेड़ आई, औषधि के। कौन औषधि है? मूड़ पिरात रहा, तो एका पीस के लगा ले, जो मूड़ शांत हो जात। एक कीमत 155 रुपया है। यार, नर्सरी लगाया है, जंगल वंगल? अरे यार, नर्सरी में जंगल त रहबे करथन, और का जो अटे जंगल में नर्सरी न बने? नर्सरी लगा घरे में नर्सरी लगवउबे? अरे लयो न पइहे जानता है। ले ना आया है, खाली बस उससे ओकरे आया है। इतना महंग महंग पेड़ देता अब भाई बड़के सेठ देख पइहे, फिर औरे तोका बोलिहे, वाह बैठा, बड़का सेठ वाह बैठा बाटेन। बड़का सेठ है? हाँ। बड़के भैया, कितने के देहा इनका पेड़वा?